ए हो सुंदर नार घरे आए हैं मोरे परदेसिया, ए हो सुंदर नार घरे आए हैं मोरे परदेसिया। सास ससुर तोर गोड़ धरत हैं, आए तोहरे लालनवा। सास ससुर तोर गोड़ धरत हैं, आए हैं तोहरे लालनवा। ढेर दिना पे आए हैं हमरे बारे सजनवा। ए हो सुंदर नार घरे आए हैं मोरे परदेसिया। ए हो सुंदर नार घरे आए हैं मोरे परदेसिया। टोला पड़ोसी तोर गोड़ धरत हैं, आए हैं परदेसिया। टोला पड़ोसी तोर गोड़ धरत हैं, आए हैं परदेसिया। ढेर दिना पे के रहे हैं हमरे अंगने बालमुआ। ए हो सुंदर नार घर आए हैं मोरे परदेसिया। ढेर दिना पर अंगने बैठे हैं हमरे बारे बालमुआ। ए हो सुंदर नार घर आए हैं मोरे परदेसिया। ए बहिनी, भैया, बाबू लोग, अब तोहरे सबन सोचत होबा ना कि बड़की जिज्जी कसी आज मनसोहन करत हैं, ले बैठी दुआरे चाउर गोहूँ लहे। अब का छुपावे का है तोहरे सबन से भैया, बाबू, बहिनी लोग, हमरे देवरू क पड़ गए बा बियाह, दिना ठेकनवा निकर गए है, यही नवंबर में बाटे, 18-19 नवंबर के। त तोहरे लोगन का आवे का है, सबका नौता दीत है। हाँ, ज्यादा दूर नाहीं जाए के बा, बस यहीं बीकापुर से यहीं टौरा चौराहवे ले जाए का है बराती। त जेका जेका आवे के होए ना, जरूर आवत जाया। अब बाकी पता कमेंट में कइके पूछ लियत जाया। का बताई भैया, बाबू, बहिनी लोग, अकेले पर गए है सास पतुआ। नंदियऊ वहाँ तीन का तीनों जनी, उनके सबन है अपने अपने ससुरे में, त उनके सबन के कवन उम्मीद करी। अब हमरे इन दुई जन का करे धरे का है, त अब धीरे धीरे जवन जुहावे जुगतावे लिए उहे ठीक ही है। आ जनबे करत है भाई पटीदार के कवन भरोसा, उनके सबन का बलावा करा, केहू जनी सुनबे नाहीं करती। अब का कहे के बा भाई पटीदार का, का? अब अबसे मई के देख लियो, तीन जनी हई, लेकिन मैं अपने पाही, मैं अपने पाही, हम अपने पाही, हम बूढ़क लइके हई। अब कहे जात है कि आओ चली आओ, ललका दखिनहा कहि के आयो, बहिनी चली आओ, चौरा बिनाए लियो, ना होए पछुअर लियो। त का कहत हैं, हे बड़की जिज्जी, हमरे केरावे नाहीं आवत है चौरा, पछुअर के दे दियबू त बीन डारब। हम कहे, अरे तू चली आओ बहिनी, हम पछुअर दियब, केराए दियब, तू सिर्फ तनी तनी खुदिया लियो। लेकिन अबहिन ले केहू जनी देखाई नाहीं परी। ए बहिनी, नात बात का सबका टोयो, तब पलिहरे में सरसों बोयो। केहू हुअत उअत नाई, जब अपने जीव जांगर रहत है, त सब कामे आवत है। आ जब आपन जांगर घटई लागत है, त केहू कामे वामे नाई आवत है। त जवन कई पाओ ना, अपने हाथे गोड़े करो, अब आपन जीव जांगर जियाए रहो, केहू के ऊपर नाई विश्वास करे लायक रहत है। मनई धोखाधड़ी का आजकल बहुत जमाना चलता है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। देखा लागत है दखिनैया आइ गइस। हुआ थे बहिनी, टोला पड़ोसी के जवन जे जाने माने लायक रहत है ना, उ पहुँच जात है कहे पे। ऐ सब एक्के खान नाई हुआ तीन बहिनी, हैं? अब देखो आइ गई हमार देवरान लागे पड़ोसी मई के। ई त साज के साज है बहिनी, मैं हमरे में पहुँचत हैं, आ उन्हों के धारे जवान हुआ है, बियाह गमन करे लायक हुआ है, हम उनके में पहुँचब कहीं है तो। आय, आय बहिनी दखिनहा, चली आओ। बड़ी देर कइ दिहु बहिनी आवे मा, हई देखा कुल पछुअर बीन डारे। हम कहे अब पता नहीं आवे कि ना आवे, एक्कौ जनी का करी, लाव कइन डारी जवन करे लायक बाटे आपन, अइहे तब आइन जइहे, ना अइहे त कौनो बतिये ना आवे, कैसे केकरे ऊपर का करबे करी, कवन भरोसा करी। आजकल सबके घरे घरे काम रहत है। आई हो हमार बड़की जिज्जी, काम वाम कौनो ना रहा है, आवत रहे हैं, लेकिन हम कहला भैंसे ऐसे पानी वानी पियाई दी तो जाई ना, तनी देर होई जाए तो फिर पियासी घामे में खड़ी रही तो वह बांधे वांधे लागे, फिर हमार झिनकुआ रोवे लाग, तो हम कहला एहू दूध दूध दे दी पी लिए, तो यही देर होई गई दीदी, जनबे करत ही कितना काम रहत है घरे में। हाँ, तो रहबे करत बहिनी, तोरे अकेले के जीव का बहुत काम रहत है। हैं, बूढ़ा वही लायक ना आए हैं कि कह धई लिए, तो इनका जब सब कुछ करे के बा, घर बहरे तो कमावत रहबे करत, ललका ना आए देखानी है। मैं तो हमसे पहिले निकरी, हमका कब्बे न गोहराई है, वहीं पहुँचबे ना करी बड़की जिज्जी। कहाँ पहुँची है बहिन, बहिनी, मैं देखाबे ना करी ना बहिन। जनबे करत ही बड़की जिज्जी, बाझत बाझत कटवन खान चलत ही, उनका जहिन बला ले तो एक घरे बैठ के बस उनके बुराई उनके, उनके बुराई उनके लगे, उनके पहुँचाए वाला काम या चुगलखोरी वाला। ते अपना करत ही मोर बड़की जिज्जी से पतोहिया सीखे बाटे। अब कौनो चीजिया कह दिया ना, देखो तुरंत फटन कहत है। अरे छोड़ा बहिनी, अपने सबन से मतलब यह है कि उनसे मतलब है, जवन जेका करे हुए करते ही नहीं। बड़की जिज्जी, पछुअर डारी का सब गहुआ चौरा? ए जल्दी आइ गए हो बहिनी ललका। हमार बड़की जिज्जी का करी, आई जनबे करत ही, अब केहू बलाए बलका ले इतना बोलती है, मनई कहे हो, देखो जब से पतुआ आई गए तब से बड़ी घमंड होई गई इनके। अब केहू बलाए लिया था तो बोल दी, तो बैठ गए ना, आवत रहे ना वहीं। वो उनके जौन नईकी पतोहिया जकरे आए बा पुलिसिया वाली, उनके का नाम आटे? अरे गुल्लू भैया। हाँ, हाँ, बड़की जिज्जी उनका अम्मा बलकार लिही। त बैठ गए उन्हें खियाव, जनबे करत ही, उनके जवन एथी बुआ के कहू पतुआ है, पतोहिया के कौनो बहिन आटे, वही हमरे गौंवा कोरिया बियही बा। त उहे बात बतंगड़ हुए लाग, त वही ना गोहूँ चाउर बीने का है, तब भागी आवत है। तो कब्बे ना निकरे बड़की जिज्जी हो, इनका दखिनहा बहिनी बलइबो करे बल्कि, लेकिन देखा ही है, ये पहुँच गई पहले, हम पिछवे रह गए। अरे बड़की जिज्जी, ला बीन डारी। बीने उने के ना है बहिनी, हई देखो पछुअर के बीन के तना धई दिहो हम। अब बीने उने के ना बा, जब आइन गए है तो काठी गीत गौनई कइ दे, जहाँ मनसुअन होई जाए, तंची लागे कि हाँ, हमरे देवरे के बियाह पराया है। धीरे धीरे सब धोई के पछुअर बीन के धई दियबे, आ उहे पछन्ना छन्ना करे भरे के धई दियब तनी मनी चाउर। हाँ, उहे पछन्ना करे के ताई सब जनी जुट जाऊ बहिनी, केहू का अगुअरत ना जाऊ, बाकी तो हम धीरे धीरे सासा पतोह करहिन डारब। बड़की जिज्जी, जब तू हमरे सवन के बियाहे गौने में खूब कूद कूद करे तो तोहरे घरहिन में पड़बा तो काहे ना करबू? ए बहिनी, काम करे जांगर थोड़ी ना घट जात है, हैं? नहीं तो जब तक जांगर रहे भगवान ऐसे बनाए रहे, हम तो कही ऐसे करा धरा करब। बड़की जिज्जी, तुही शुरू करवा काठी गीत गौनई, हमरे सवन के जनबे करत हू नाई आवत है, हाँ पुरवाई लियबे हमरे दोनों जनी। तो काठी बड़की जिज्जी सहाना वहाना गाय दिया, सहाना बन्नी बन्ना वाला काठू। अच्छा ठीक है, हम गावत है तोरे सन पुरवाई दिया जाई है। ठीक है बड़की जिज्जी, ठीक है। अमवा महुआ के झूमे डरिया, हाँ जी झूमे डरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया। अमवा महुआ के झूमे डरिया, हाँ जी झूमे डरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया। शीश बन्ने के वो मोरू सोहै, शीश बन्ने के वो मोरू सोहै, उसी मौरी में लागल यारी यारी लरिया, हाँ जी लागल लरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया। शीश बन्ने के वो मोर सोहै, शीश बन्ने के मोर सोहै, उसी मौरी में लागल लरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया। अमवा महुआ के झूमे डरिया, हाँ जी झूमे डरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया। अमवा महुआ के झूमे डरिया, हाँ जी झूमे डरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया। अंग बन्ने के वो जामा सोहै, अंग बन्ने के वो जामा सोहै, उसी लहंगा में लागल यारी यारी लरिया, जी लागल लरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया। अंग बन्ने के वो जामा सोहै, अंग बन्ने के वो जामा सोहै, उसी लहंगा में लागल यारी यारी लरिया, हाँ जी लागल लरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया। अमवा महुआ के झूमे डरिया, हाँ जी झूमे डरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया। अमवा महुआ के झूमे डरिया, हाँ जी झूमे डरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया। पैर बन्ने के वो जूता सोहै, पैर बन्ने के वो जूता सोहै, उसी सैंडल में लागल यारी यारी लरिया, हाँ जी लागल लरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया। पैर बन्ने के वो जूता सोहै, पैर बन्ने के वो जूता सोहै, उसी सैंडल में लागल यारी यारी लरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया, बन्ना मारेला नजरिया बन्नी के वरिया। चला बहिनी, एका धराई लिया, आज के सगुन साइत शुरुआत होई गवा। हाँ, नहीं तो अब धीरे धीरे ऐसे हुआ करे, एक दिन उहो दिन आई जाई, बारात विदा कराओ, नाचो कूदो गाओ, डीजे डूजे पे नाचो, बैरस बैंड पे नाचो। हाँ, सारे का बारात विदा कराओ, प्रीत भोज के दिन आई जाए, दुल्हन आई जाए। फिर हमरे बड़की जिज्जी के दसो उंगरी घी में आई जाई। बहिनी, उ त आइन जाई, देवरान पावत है त 10 उंगरी का सब मुँह घिए में पड़े रहे हैं, नहीं तो। और का बड़की जिज्जी, सहिए कहत यहाँ। तो डबल के तिबल होई गई है हमार बड़की जिज्जी, और ज्यादा मोटाई गई हैं। ए बहिनी, का करी, अब तोरे समान नाई मोटातू का, तोरे समान से ज्यादा थोड़ी ना खाई थी। अब हमार मोटाई वाली शरीर है त मोटाई गए हूँ। बड़की जिज्जी, बतिया तो खैर सही है कहा, तो हमरे समान को मोटाई वाली नाई दिहा है तो ना मोटाई थी, और का तुमसे कम थोड़ी ना खाई थी। तो बहिनी, चलो हई गहुआ चौरा धराई दियो, एकरी बाद फिर जाओ अपने घरे। तोरे समान के गेद गेदहरा रोते गौते हुई हैं। बड़की जिज्जी, हमरे तो झिनकुआ कहिस कि बड़की माई के जात हो, लड्डू वड्डू लेके आयु। बहिनी, लड्डू या बहिन ना मंगाए। लिए खइहैं। हैं, वही लड्डू वाले टपे में लइके चलब उनका, वहीं ढकेल दिया, वहीं खइहैं खूब बैठ के दुइ चार छह दिन तक रसगुल्ला और लड्डू। अरे बड़की जिज्जी, मजाक करत हई, कहत वहत नाई रहा है, अबहिन कहाँ से लड्डू आई जाई? बहिनी मंगाउब, पछन्ना छन्ना करत के लड्डू वड्डू मंगाउब। हउ का बड़की जिज्जी, हम तो कहती छेना मंगाई लू, छेना। अरे मंगाई दियब छेना, लेकिन छेनवा खवाए रहा तो तोहरे परे तो छेनवा का मिली, केकवे खाबो करब फिर। अरे ठीक है बड़की जिज्जी, खाए लिहू। तार काटा नहीं के अपने दाई गटई दबावत हैं, हमका कहत हैं छेना मंगाऊ छेना। चला हला पकड़ा बोरिया लेके चलो घर में धराई दिया। बड़की जिज्जी चला धराई दी तो जाई।